9 बज गवा, अबहीं तक के केहू खेते में पानी तक नाहीं पहुँचाई। बताओ, हमरे बारे में कोई टेंशनवे नाहीं रहत है। दिन भर मरो, रात भर मरो, लेकिन यह परिवारन का कौनो टेंशन नाहीं है। ओ भंगारी क अम्मा, कहाँ गयू? अरे सुनात नाहीं है? सुनात है, सुनात है। हेलो। इन 9-9 बज जात है, केहू का ध्यान नाहीं रहत, कैसा अरे हथवा तूरे रहत हवन, इके दवाई के कराई? अबे खेतवे में रहेन, अबे हुआँ से आयन है। खाली कमवे लिए जानत हो। तो हम कहूँ बैठा थोड़ी ना रहेन, हमहू तो कमवे करत रहेन। चलो ठीक है, अब चाय पानी बना डारो, ले चली तो दिखाए लाई तो फिर से डॉक्टर कहीं। हाँ, एका दिखा के लेके आओ। तूरे रहा तब ना जाने रहा। अरे जानत रहेन। खाली कमवे लिए जानत। एक बवाल हटत नाहीं, दूसर बवाल फाट परत है मुंह। बनाओ चाहवा जल्दी। हाँ, बनाइत है, तू जाओ। चलो, लइके अब इन्हें हुआँ अस्पताल में पहुँचो। अरे बनिगा चाहवा तोहार कि अबहीं नाई? अरे बनाए भयू? हाँ, बनाए भएन, लाइत है, चिल्लात का? हेलो। 9 बज गवा, वैसे अभी देखो चाय ना पानी पिए, वैसे बैठा हन। तब के बनावे चाहवा? जब तू हथवा तूरे हो, तब के कमवा करे घर के? अरे हाँ दादा, सही है, टूट गवा तब का करी, अब लई चली थे। मारे तो जानत हो, तूरे के जानत हो, कमौ लिए जानत हो, तो कह के खाई लियो ना। क्या का बा? भैया की तो घर की तो नौकरानी ले आओ, रख लियो। जब ये लायक होई तो नौकरानी ले आए, ठीक है? चिल्लाओ ना हमरे ऊपर, भौकाल ना दियो। पिए खुआ पिया और चलो दवाई लेके आओ। चली थे, रहा तो धई दियो कुल उठाए। पियो चाहे ना पियो, हम तो पीबे करब। ई मेहरारू सुबेरे सुबेरे खोपड़ी खाए लिए थी, हैं? वह दवाई, वह पानी का खाली एक ठो बहाना चाही झगड़ा करे, और कुछ नहीं। ना ढंग से चाय पियावे, ना पानी पियावे। चलो दवाई कराए लाई थे, देखा जाई अब राम भरोसे। कहाँ गई? तैयार हो, चलो दवाइया कराए लाई जल्दी से। कचाहिन किया है सुबेरे सुबेरे। का कचाहिन किया? हमार कौन चीज कचाहिन किया है? जब तू तूरे बैठे हो, चलो पहले दवाई करा ले आओ। अरे हाँ, कहन चली थे, हमार कपड़वा कहाँ धरा, लाओ पहिन ली तो। तार कपड़ा का ही रखा है, और फिर ओकरे बाद में यहाँ हम आपन चेंज कर ली, कैसे चली? अरे ऐसे ही चलो हो, ब्याहे नाई चलत थी, हॉस्पिटल चले के है, वहाँ देखावे के नाई है। अच्छा ठीक है, तब यही मैं चली तो चलो लेके, चलो। चली ही दोपहरिया में है, फेंट के तब उतरौला चली। अरे निकरबो बहिरवा। निकरी था, आई था। चलो। यहाँ रही, यहाँ हमार पप्पा दीन ना। तब का करी, बप्पा तोहार दिहिन रहा तो ओका का करी? बेच खाई लियो, ये बाहर जाबे, हम नाहीं जाबे पहाड़ पहाड़। तब हेलीकॉप्टर ले आई, पहाड़ चलबो। जा, चाहे जहाँ से लेके आओ, चाहे भीख मांग के लेके आओ, चाहे जहाँ से लेके आओ, हमार बाप दीन ना चलावे का गाड़ी, साइकिल नाहीं दीन ना। अच्छा, नाहीं ले चला तुहैं, ऐसे जाई थे कहूँ मांग के लावे। हाँ, जाओ लेके आओ। साइकिल लाए, हमें नहीं चाहिए, पर हम नहीं जाते। साइकिल, मोटरसाइकिल लेके आओ तब आए। बहुत दिमाग खराब कइ दिहिस यार, ई मेहरारू का करी एका, हमार तो मन कहते का ले जाई नैहरे छोड़ी आई एकरे। ई चीज नाहीं, ऊ चीज नाहीं। चली यार, खदेरुआ से मांगी, देखी, दइ दी तो दइ दी। 4 महीना बियाह भए भवा यार, बताओ, मेहरारू तीसरे दिन नैहरे भाग जाती, जाई आन लाई, आठ दिन रखा रहा। अरे हे खदेरू, कहाँ चल दिहो यार, हमें देखते भर में तू उठ के चल दिहो। अरे यार, तुमसे कौनो दुश्मनी है? ससुराल जाई थे भैया, मेहरारू ला। अरे सुनबो यार बतिया, यार देखा तो काकी तोहरे कितना दूसर मेर के मनई ही यार, तो तू ससुरारी काल चला जाए भैया, तनी हमरो मान सम्मान राख लियो यार। अरे काका, तो तू जाना तो कि मेहररुआ हमार कौन मेर कहिए, बताओ, दहेजे गाड़ी हो, मान सम्मान वाली कौन बात है? अब हम गाड़ी घोड़ा हमार हो जाई तो मेहरारू लइके आई। अरे यार, वह हम कहा आए ना, तनी 2 घंटा खती गाड़ी दे देतो यार, उतरौला चला जाए, दवाई लाई दी तो कर भैया। तुका कैसे गाड़ी दे दी? मने आपन गाड़ी तू जौन रखे रहे हो, पायो रहा, वका तो तू बेच के खाई गयो। अरे यार, तब गोड़वा टूट रहा, दवाई करावे पैसा नाहीं रहा, तब का करी बताओ? देखो काका, मूड ना खराब करो, अब जात रहन, टोक दियो, रस्ता में लागत है, अइबो ना करी। अरे यार, सुनो यार, अब यही दिन रात खती भाई पटीदार होत हैं, लाओ दे दो, तू काल चला जाए ससुरारी यार, हम चला जाई दवैया ओकर कराए लाई। अब काका जान लो कि काम तहार है, टंकी फुल कराए के लाओ, यही शर्त पर हम गाड़ी दे पाई। अरे यार, उतरौला आवत जात कितना लागत है? 50 रुपया ज्यादा डाल दिया भैया। नाहीं तो 50 में काम नाहीं, कम से कम टंकी फुल कराओ, कुछ फायदा होई तब देबे गाड़ी ना। तो कहा पेट्रोल टंकिया खोलाई दी तोहरे मोहरो भैया? ना, इतना एहसान न करो, लियाओ। अच्छा, यार, लाओ। तो कह दो, फुल कराए लाओ टंकिया। चलो ठीक है, देखब ना फुल होई तब 1 लीटर ज्यादा डवाए दिया। नाही काका, ऐसा ना किहो, थोड़े फायदा तो हुए हमार कम से कम। अच्छा, अच्छा, ठीक है, अब लौट आवे दो हमें, हाँ? जाओ, जाओ, जल्दी आया ना, वही सझवा चला जाब हम। ठीक है, ठीक। बताओ, नवई गाड़ी खड़ियाए रहत है और तेल नाई रहत गाड़ी में, यहाँ तेल डलाए दिहो। कहाँ रहि गई मेहरारू? अरे चलबो? हाँ, चली तो बरवा ना झारी, कैसे चल दी? अरे अब भगवान तोहे दिना भर बरवा झारल लागत है। चलो बताई, देर होती हूँ, मंगनी गाड़ी लाए ना, तो अच्छा, जाते। चली, करू तो चिल्लाओ ना, इतना भौंको ना हमरे ऊपर। चली तो। अरे देवी निकरती तो बहुत नीक रहा। गाड़ी भी ना हमारे पास है, गाड़ियों बेच के। अरे हाँ दादा, दिना भर यह बतइबो, बैठो। पैसवा लियो। तू नाहीं धरियो पैसवा? तू नाहीं धरे। अरे जाओ लइके आओ, तू तो और खून पिए रहत हो हमार दिन रात भैया, का बताई। लाओ। का हमरे जगह ना आए है, तुम्हें दे दी पैसा धरे के? अरे गिराए उराए दियो कहूँ। नाहीं गिराई भाई। चलो। चलो बैठो। सही से बैठे हो, नहीं तो दूसरो हथवा तूर लियो। देखा तूर ना दियो, फिर से। बहुत ज्यादा चिल्लाए ना। अरे तनी ध्यान से धइल। संडे है आज, दिना रतिया पूरा खेला जी। दुइये दिन में खेल हुआ था। चलो भंगरिया बुला लीन जाए। चलो तब। चलो। चल ले सारे बात देख, खुला है पल्लवा। चल देखा जी भंगरिया। भंगरिया, तो यहाँ लेट आई हुआ, कम से इंतजार के खेले खातिर तू आइबे नहीं करे हो। अरे तो कैसे चले यार, हमरे घर कोई ना है। तो चलो तो लुट जाई। हम ना जाए पे भैया, जाओ तो सब खेलो। चलो खेला जाए, हुआ से इंतजार करे तो हमें से चलो हुआ। अरे तो समझत ना है यार, अभी परसों चला के ना यार, मारे ना बप्पा हमरे बहुत बांध गए। अरे यार जान पे तब तो उतरौला गए है, कोनो कहत रहा। अरे उतरौला गए हैं, पर अचानक में आए जाए तब बड़े दिमाग लगावत हो। तब यार तू ना जाबो तू जन में यार, हम खेले ना पाए कुछ यार। तब भैया हम ना जाए पे क्योंकि हमरे घरे कोई है नहीं। अब हम किल्ली मार दे बहिरवा से, चल भाग चल ना। अरे चल लूट ले जाए तब यार। क्या लूट ले जात है यार? अरे तू तो बहुत नानी बना थी ना, क्यों लूट ले जाए तब का हुआ? घर में तोरे का उधारा है, का उधारा है? ये है लोटा गिलास और का हाँ, है? पप्पा हमरे बता रहे हैं कि हमरे जमीन में सोना कहूँ गाड़ा है, तो क्यों खोद ले जाए तब? सोना गाड़ा है। और का? चलबो ना खेला। देखत यार, यार समझावे का। चल यहीं कुछ खेला जाए बैठ के यार, और हाँ, ये है जौन कहा जो खेल। हाँ। खेले चलबो ना। ए यार, एक बेर तोहरे सब का आवे के रहा। अरे यार, चलो खेला कूदा जाए, आज एतवार है, कौनो काम ना है, का करबो? ई काहे भड़का हो इतना? यार, इनसे कहते खेले जाए यार, चलते ही ना है यार। कहते घरे लूट ली कौनो। के लूट ली तोरे घर में का आवे, इटवा कोई उजार ले जाए, चलो, भले उठ आवा जाए। अरे, इटवा ना उजार ले जाए, चोर चोहरी कोनो भरोसा है? अब हम चला जाए। दुई दान हाकी खेल ले जाए, भले उठ आवा। हमहू कहते दुई दान चलो खेलेंगे, चलो। चलो ना, गुल्ली डंडा खेला जाए, चलो यार। यार, कुछ हमरे समझिया में ना, तो हम का करी यार? तो बैठ जा रे। चिल्लाओ ना यार, हमरे घरे आए। अरे यार, का करकच किया हुआ, घरा तक आवाज जात है, ये कुल का चिल्लात है सारे? अरे भैया, इनसे कही थे यार, चलो खेले जाते ना है, कहते हमारे घरे कोई लूट ले जाए। हाँ, तो सही तो कहा थे, हो सकता है भैया लूट ले जाए क्यों? अरे, दुई दान ही बगलिए खेला जाए, कही थे चलो गुल्ली डंडा खेल लिया जाए। देखो भैया, बप्पा हमरे अब देख ले कि घरे ना आए हैं, वो सब बहरे गए हैं। और केहू कुछ चोराए ले जाए तो हम ही तो मारा जाब। तोरे नाहीं जानत हो भैया, लालटेन काका हमरे बहुत हरामी है, इन्हें सार का कलिया बांध के मारी ली, हम ना होए तो इन्हें मार डरते। हाँ। आए भंगरिया। भंगरिया मारा गया। सोझे नौवा लिया कर, बहुत मार दे, बताए दी। अच्छा, चलो, तो खेले रे, दुई दान लौट आवा। तोर मना का कहत है? अब हमरा तो मना करा कि जाई खेली, लेकिन अब घरा केउ ना है ना। अरे तो हम, जाओ तू खेल आओ, जाओ। हाँ? जब मन कहा तो तब जाओ खेल, हम बैठी थे, 1 घंटा में आई जाबो। अरे अब 1 घंटा थोड़ा ज्यादा लाग सकत है कि ना हो? अरे तो जाओ, तू का हम 1.5 घंटा दिहन, जाओ तू खेल के आओ, घरा हम तहार रखाई थे। देखे, ये मेरे का हुआ था भैया। हाँ। ये चलो, गाड़ी अब चल, अब चल। अरे रुक जा सार, चप्पलवा तो पहिरे दियो। चप्पलवा हटाओ नहीं ले, चप्पलवा हटाओ नहीं ले। चल जल्दी चल। ए, रुक, निकल, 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 निकल। भैया, तोहरे भरोसे में छोड़ के जाइत बाटे। हाँ, तो ठीक है, कौनो दिक्कत ना है। अब जब हम त मने एक ठो तहार घरा के माछी नहीं रही यार। हाँ, तब ठीक है। चलबो। अरे चली था यार, का चिल्लात बाटे हो? समझाई नहीं इनका। यार भैया तो वह लुल्ले हैं। जाई तो भैया। जाओ, जाओ, जाओ। चल सारे, चल। चल। चला यार, देर हुआ था। अरे बाप रे। कौन में कौन में? हम ना ढकेलन। चल ना पावा तो सही से नहीं। हे, ये सार कौन किया हो? हाँ, ढकेल दे। ए, यहीं बनाओ पिचा यार, यहीं बनाओ। साफ है जगह, चलो भैया, साफ है जगह। लाओ, यहीं लगाओ, यहीं लगाओ। देसी खाद। बल्लवा हमें दियो। अरे यार, पहले टास होई देखो, तब होई कौनो काम। यार, एक बार हम ना आई था खेले यार। पहले टास होई कि ना होई? हाँ, तो टास होई। हाँ, एक आते पहले हम खेला। हम एक हो जाई थे कप्तान। हाँ, हमरे दो जने कप्तान। तो भैया, तू हमें दे दियो यका। हाँ, हम बहुत बढ़िया खेली। तो हम यका दे। तो ये का करिए, कॉमन हो जाए। ये कॉमन हो जाए। ये तो सबके में खेलबो। ना, हम सबके में ना खेलब, हम एक ही दल में खेलब ना। अरे, जब मनइबे कम अंपायर हो जाए। तो कॉमन हो जाओ, सबके में खेलो, हमरे में खेले के पइबो, यहू में खेले के पइबो। हम पहले न उतरब बके। कॉमन जब कॉमन पहले कहाँ उतरत है यार? जब वो एक जने आउट होता तब कॉमन उतरत बाटे। तब बॉलिंगिया देबो। कॉमन बॉलिंग कहाँ करा पावत है भैया? अरे यार, ये एकदम पूरा एकदम खरखुदुआ आदमी है। चलो यार। कहाँ सुलझा रहा यार, तू कॉमन हो, ठीक है? हम ही बुला लेके आन, हमें कॉमन कह दिन, ठीक है, चलो। ले तू चप्पल उझार। अरे सुन बो यार, का? ई सार हरामी है। हाँ, ये तो है। ई जब आवत खेले तो करकचवे करत बाटे। ए सार, खेल ले, जो खेल ले, जब देखा जी सार नहीं के। ना तो मैं बॉलिंगिया कहूँ ना दियो तो। कहाँ बॉलिंग, कहाँ कॉमन करत है यार? ले टॉस उलझा, टॉस, टॉस उलझा। चलो, ई तरफ रही कि ई तरफ? हमारी तरफ रही। चलो। उल्टा मामा। हमारा मामा। ला भैया, लाओ, लाओ। हम पिछवे लागब। अरे, फील्डिंग बढ़िया से अगर ना करबो, तो जान लो कि बवाल हो जाए। मार के दोनों अखिया फोड़ दिया। तब बढ़िया फील्डिंग करबे। का देबे? बैटिंगिया। हाँ, बैटिंगिया करे के मिली। अरे, करकच ना करो यार, चलो खड़ा हो यार। हाँ, खड़ा हो। हाँ सर, हम हियाँ लागे दे। ई पिछवा हम ना राखब ना, हम कॉमन ना है ना, पीछे ना लग जाए। कॉमन पीछे रहता भैया, तू हुआँ जाओ। चलो। सबके आल फील्डिंग होई भैया, तोहरो वाले करी, हमरो वाले करी। हाँ, हाँ, चलो आल फील्डिंग। हाँ, ठीक। और जब तेज मारी वो नहीं जाए। अहे भैया। हाँ। उठ के वहाँ के तो छक्का और ढुरके के तो 4 रन। वार साढ़े के लगे जाए तब। और पीछे 1 रन नहीं। ठीक। हाँ। और भट्ठा जाई 6 रन। रुक जाओ, लकीर उकीर पार ले दी। लो यार, काहे दिया करे हो? यार, नो बॉल वाला। अरे यार, अब कहूँ यार, नो बॉल हो जाए तब। नो बॉल वाला बात। ठीक, चलो। अब भैया, उनके में बेईमानी ना कियो। अरे यार, खेलो को खेलो ना, हम जाइत है यार। खेला जाते है, देखो तोरे मुड़े खड़ा है यार। तो तू उनके आगे काहे खड़ा हो यार? अरे तो कितना आगे हो तुम्हारी? ना यार, पीछे हो, हम जहाँ कहा जहाँ खड़ा हो, अपने मन से खड़ा हो। अगर मार हम ना। हाँ, ठीक। मार के हाथ गोड़ तोड़ दिया। 5 रुपया ले लो, कहीं चबा ना पकड़ो। खड़ा हो ना, जान ले, भूपन ऊपन पर लाग जाए तो हम ना जाने। अरे तो चला यार, बहुत बड़ा बॉलर बना। हाँ, दे कोनो मामला तो ना बनावत है। खड़ा हो। पकड़, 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 जल्दी पकड़। ए भैया, ई जर्क काहे मारत हो? देखो तू, अगर ये तो गोड़े वोड़े लागी तो ओके जिम्मेदार तो हम ना। जर्क काहे मारत हो? बॉलिंग कराओ ना। फूट जाए, मार दे, मुँह फूट जाए सारे। ई कितना हरामी है तोहरे मही। मार दे, ओकर फूट जाए। गोबरा छटकत। अरे यार, नगीचे से खिलाओ, उतना दूर वाला हम ना खेल पाई भाई। नगीचे हंड्रम? या ऐसे खिलाओ। ठीक। और सार जो कहूँ कैच पकड़े तो मार मरी जाबो। 5 रुपया ना दियो तो बताए। हाँ, ठीक है, 5 ले लियो। खड़ा हो यार, ना फिर काबो हमार हाथ गोड़ तोड़। हाँ, चलो। फेंक, फेंक जल्दी, फेंक। अरे! फेंक, 3 रन। ए, बाहर, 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 जल्दी बाहर। 3 होई गो। कौन मेर खिलावत हो, मार दिया। तो कब कौन मेर खिलावत? ऐसे बात तुम्हारी ना, अब ये कहाँ बड़ा है? खूब तेज भाई। नहीं, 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 नहीं। ये सार पकड़ता ही लाग ना है, बेईमानी ना है। लाग रहा, भाग्यो काहे ना? अरे कहाँ लाग रहा है? हियाँ लाग रहा है। वहाँ लाग रहा है। तू बेईमानी वेमानी तो ना करवावत हो? हम का करे बेईमानी कराई थे यार? ना यार, तू कुछ उनसे भुसुर भुसुर बतवा। आउट हो गया, आउट हो गया। बाबा, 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 बाबा। 4 रन होइगा भैया। हाँ, हाँ, ठीक। अरे, इतना रन पिटवाई दियो भैया, सही से खिलाओ यार। ये कुल बड़े हरामी, पकड़ते ना है यार। ई सार आउट नहीं पकड़त है। Out, out, out. हम भैया ना मनबई। ई का है? हियाँ लाग के गवा है, जमीनिया में की। कहाँ? बल्लम नाई लाग है। तो तुरंत का है भागे यार? बल्लम लाग है, अरे नो बॉल है भैया, ये एकदम विकेटिया के पीछे खड़ा रहे। के कहा था नो बॉल? ये खड़ा रहे। कहाँ नो बॉल? वो छुए रहे। कहाँ नो बॉल है? मार डार तू का? आए? नो बॉल कहाँ? हाय, मार, मार, मार का? तू तबहीने से पता नहीं कहाँ भिसिर भिसिर, भिसिर भिसिर बतवात होते। आए? यार, उसे घूस खाए हमें लागत है। ये घूस खाया? घूस नहीं खाया। नहीं यार। तू तबहीने सोचे का बतवात? हम कुछ नहीं बतवात रहे, बस यार, का बतवाने हैं तुसे हो? तब कुछ रुपया, रुपया वाला बात कर रहे। नो बॉल है तब का अम्मा? हाँ। कहाँ नो बॉल? नो बॉल। कहाँ नो बॉल? मरबो तम खेलब ए, ना। कृष्णा, ज्यादा तीन पाँच ना करो, मारब गिर जाबो तुरंत बद्दे से, नहीं समझ में? जब कहते नो बॉल है, विकेटिया पकड़ रहा कि नहीं रे? हाँ। क्या विकेटिया पकड़े रहा? पकड़े रहा। विकेट पकड़े रहा। क्या विकेट काहे पकड़े रहे रे? बता, फाइट ना हो, हम खड़ा रहन वैसे। का खड़ा रहे? ई खड़ा रहन, ओका छुई लिहन ना। मार दो सर, मुड़ा। मार, देखो, मार, मारत है। मार। अब खेलम ना आए। मार, का मार। का तीन पाँच करे? एक मार, एक मार। एक मार। मार। तू यार, ई बताओ पहले हमें, तू काहे ओका स्टंप काहे पकड़े रहे? अरे पकड़े रहे तो पकड़ लिया। यार, तो नो बॉल तोहरन वजह से भवा है यार। तो बेका कुल मिला मारा। हाँ? तू स्टंपवा काहे पकड़े रहे? हाँ? अरे दादा मर गए रे। भाग रे, अरे। रे बाप रे बाप, मार डारे रे बाप, फूट गवा मुड़वा उड़वा रे दादा। फूट गवा रे दादा। केतना टाइम होई के गए इन्हें कुल का यार, देखे दियो। 10 मिनट तो होई के साले रास्ता में पहुँच गए होइहैं। काफी दूर निकर गए, अब ना जान पइहैं, हियाँ हम आपन हाथ साफ कइली तो होले। लइका जाई यार, कुछ समझ में ना आवत है। एमन देखी कुछ है काम के चीज ना आवत। पैसा कौड़ी कहाँ रखत है? भाई, कौनो काम के नाई है। झूठे डेरान हन यार, जब खेले का है तब कहाँ आई जाई तुरंत। आराम से उठावे दियो। काम कैली यार, जग ना है हमरे पानी पिए के। अब हंसिया ले ली कटहर काटे के। जलेगा। बंद हो रे। जगिया ठीक देखात है यार, एका लैली कहूँ नाते बाते में जाए। बस काफी है यार, आओ का करी, हम निकल ली हम। देखो भूख लाग है बहुत तेज से, अब पहुँचते खाना बनाए डारो। वहाँ चला पहले घर आओ कि रास्ता में चिल्लाबो। भंगरिया कहाँ है, नाई देखात है। अरे बाप रे बाप, दिया टूट गए दादा, ये घामे में यहाँ। हे भगवान हो। अरे तनी पानी ले आओ तू एक गिलास। अबे तोर सथा में होता है, तम कौन मेर का पानी ले आई? लड़का सब के गए रहा घरा, तो लड़का सबने कहता ना कि पनिया लेके आवे। तो हम ही सब के गए रहा, तू नाई सब के गए रहा। देखो कहाँ घूमत है। तो लड़को के हमरे इतना हुरपेटा हो ना। गोहराओ, अच्छा देखो कहाँ है। पता ना क्या जन कहाँ, जाओ देखते हो ना अपने लड़को का कहीं, तो कि हमरा पूरा जिम्मेदारी सुनो, तू जितना बढ़ाए हो ना, तोहरन कामे आई। हाँ, हमार लड़को हम देख लिए भाई। एक गिलास पानी मांग लियो तो दुनिया भर के पचरा नहीं है। हे, कहाँ जात हो? अरे, अब जाई कहूँ पानी वानी पी, तू तो एक गिलास पानी पियबो नाई। ये जगह धरन ना का होई गवा? अब हम का जानी? हसीवा रहा, ई ऊ रहा, का बोलत है, टार्चवा रहा, का होइगा, तब हम हान दी पनिया। लड़कवा के जाते देख लउते हो कि कहाँ गवा, कहूँ खेले तो नाहीं भाग गवा, हैं? ऐसे लड़कन के बच्चन के जहर खाइ ली, सबसे बढ़िया वही रही। जा जहर खाइ लियो, लड़का के हमरे हेर के लेके आओ, नहीं आज बहुत कुछ होइ जाई घर मा। ई समनवा कहाँ गवा, हम नाहीं जान पाइत है। समनवा कहाँ चला गवा? केकरा पर छोड़ के गया रहा? लड़का कह के गया रहा ना, तो लड़को नाहीं है, घरो वैसे परा है। देखो, गोहराई लियो तनी हो। कहाँ रहे हो? कहूँ तो नहीं। कहूँ नहीं? ये पल्लवा खोल के चला गयो रहा। बताओ, जगह उगह कहाँ गवा कुल? जगह? ई ऊ रहा, का बोलत है, बैगवा रहा, कुलिहे रहा, कहाँ चला गए भैया? नास किहो, लई गवा कौनो? अच्छा, इतना जोर ना बोला, लड़का के हमरे हुरपिया ना तू। देखो, खरीद के हम लाइत है, तो हमें तकलीफ होई ना। ना, हमरे लड़का तू ना बोला, वो के रे अकिल है। अकिल है, देखो, कुल नास किहा बैठा है। इज्जत से पूछो। हरदम जब होता तब चढ़ाई रहा था हमरे लड़कवा के ऊपर। इज्जत से पूछो। तू जितना बढ़ाए हुए का ना, ओका तू ही जनबो। हाँ, ठीक है, हम अपने लड़कवा के यहाँ अब का ताकत हो? जा पानी ले आओ गिलास। जा ले आओ तो भैया, अपने बप्पा करती पानी ले आओ तो। जब होत है, जब हम जगह में लेके आओ, जगह में ही है, लोटवा का करे उठाए? अरे, जगह का होइगा बाबू? जगह हम नहीं लेते, जब हम गए ना तो रखा रहा। और कहाँ गए रहा? अब हसीवा भैया। हसियवा। अब टार्चा बैगवा। हसियवा तो ही रखा रहा। तोहर बप्पा कह के गए राम घर ना दवाई कहीं। हाँ। तो अगरबत्ती ले आओ, दू ठो सुलगाई दियो। अच्छा ना बोला हमरे लड़का को, हम सुतारे पूछी थे तो सुतारे बोलो हमरे लड़का से, एक बार पूछ लियो, पूछ लियो, हम रहबे ना करब। पूछ लिया भाई। देखत हो अम्मा, जब होते जब ये हमें गरियावत बाटे, तू नहीं रहती तब। जब होते तब ना मारो हमरे लड़का का, यहाँ चला दिमाग ना खराब की हो अब। हरदम जब होता, तब लड़का हरदम हाथ लगे, इनका शर्म नहीं लागत है। जब होता है तब जवान लड़का पे यहाँ हाथ उठाता है, इनके शर्म नहीं लागत है, लाज नहीं लागत है। अब कपड़ा लत्ता खानी कुल बंद कर दिया इनका, कुल बंद कर दिया। साहब देखो, कौनो करम का ओकर छोड़े के ना है, हमें इतना बुरा माई से मूड उड फूट गवा। अरे तुम तोहरे कैसे फैसला लिए बे? अरे घरा कौन हुए? ये घरा हुए। बस, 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 यही साहब, बात है, घरा ये हुआ। आवाज है, आवाज। अम्मा, खाना बनी कि नाहीं बनी? हाँ, लाओ जल्दी, परसो इन्हें ये भुखाने हैं। काहे ना दी लड़का कहिया खाए कहिया, बताओ ई। अरे तू लाओ। हाँ, तो बनाए धरे ना अपने लड़का खाती। तुम्हारे खाती नाई बनावा धरा कि आओ खाओ पिए लो रहा। ये हमें देखे जरत बाटी। हाँ, बहुत देखा है जरत हमारे लड़का के। हाँ। बनाया सवाल लड़का, अब माटी बनाए रहते हैं हरदम 24 घंटा। हर एक चीज बोलते रही हैं। अब जाबो। काका, ओ काका। के हो भैया? काका, मेहरबानी करो। अरे, ये मूड़ ओड़ कैसे फोड़ ले हो भैया? सब तोरे लड़कों मेहरबानी। अरे, भंगरिया का? हाँ, वह है। हाय, हाँ। कहाँ लड़कवा यार? चलो जल्दी दिखाओ। हाँ, गोहराओ का। भंगारी? हाँ। अरे, हिया आओ हो। का हो पप्पा? यह बता। यह हुए? का हो रे, ते बहुत बड़ा गुंडा बना थे सारे। नाही साहब, गुंडा काहे बनी थे? एकर मूड़ काहे फोरे? मूड़ हम का करे, उनका मूड़ फोरे ना। यह फोरे सीधा, यह मारी थी है। कहे ना तू उसे कि यस काम ना कियो, जब तुम्हें सब गए रहा घरे तो तू का करे गयो खेले भैया? हम नहीं जा रहे, नहीं सब आ रहे, मेरे दोस्त लोग। अभी तक एका गुंडा बनावत रहे हो, अब जब मूड़ फोर दिए सी तब चल सारे ने कहते। बप्पा अम्मा बचा लियो, हम ना जाबे थाने वाने। बप्पा अम्मा ना बचा पाए के हो? साहब सुनो तनी घर का। रहा दो साहब, हमारे लड़का कहिया। यही दुलार की वजह से ही गुंडा बनत है। ना रहा दो हमारे। रात दिन समझाई थे एका, लेकिन ई नाई मानत ही, हमें बोले नाई दिए थी तनको भैया, का करी साहब, हम बहुत परेशान हैं। लेकिन सुनो, अब लड़का हो लड़कियां हो, फिर एक खोई जाई है, हे भैया। फिर झगड़ा करी है। कुछ लई दे कहीं। हाँ। सलटाए दे तो ना, हमारे लड़का का जेल दिखाओ। कोई मारत है, देखो तो फोड़ दिए नी मुंह। ना, हमारे लड़का ना भैया, जेल दिखाओ, फिर एक खोई जाओ। साहब बता दी का भई रहा? हाँ। हम मैच खेलत रहे। हाँ। ये बेईमानी करत रहे, तो झगड़ा कर लिए, बस ऐसे जो ना, उ ना होता स्टंप गाड़े वाला, हाँ। इनके ही मुड़ में लाग गवा रहा था, नहीं भर हम जान के नहीं मारे। अरे उखाड़ के मारी से साहब। ये कहा था कि मारी से, तू कहा तो लाग गए है। ये साहब नहीं मारे, हमरे चार पांच दोस्त रहे, कहा चलो पुछाई दी हम। का पुछाई दी? सबे मिलकर मारी नहीं। तोहरे न्याय सारे वनहु कुल बहल्ला है। ई तोहरन के जब हम बहल्ला बनावत बाटे, हम बहल्ला दिखाई लड़का बोला सके लड़का। चल सारे, चल, चल। ना ले जाओ सर, ना ले जाओ। अरे, ने किनारे कर लियो ना, अपन तोहरों सबका लिया जाबे। अरे लड़कियां हुआ सब, ये खो जाइए फिर। हमें बड़े साहब भेजे नहीं, कहीं ओका लइके आओ, हम लइके जाब चाहे जो ना ले जाओ भैया, हमार लड़का हो गया, ना ले जाओ। ले जाओ साहब, हम एकरे सारे साथे ना खेलब। ले ते रुक सारे, ते रुक। ते चल। हम ना जाबे, जाओ, थाने वाने ना जाओ। ले जाओ भाई। बप्पा बताए लो कहीं था मैं। अब दुई पुलिस और आ जाइए। भैया, ना हमरे लड़का का जेल भेजाओ। हम कुछ ना जानते, ना भेजाओ। ना जानत रहे। नहीं, ना भेजा, फिर ये खो जाबो सबे, फिर खेले लगबो। हे साहब, हमार बात सुनो। हाँ, सुनाओ। देखो, ऐसा है, तुम्हें तो आगे से प्रेशर है ही है। हाँ। तो कुछ ले दे के ही सलटाई लो, कह दो नाई मिला। ले लियो। हमारे लड़कों को ना ले जाओ जेल। भैया, तनी तो हो जा, फिर एक हो जाबो, खेले लगबो। कुछ ना जाए, हम तो लिखाया है ना रिपोर्ट, ये नहीं जाना। हाँ। चल सारे, चल। हम ना जाबे, जाओ। अरे साहब। हट सारे। चल सारे, चल। ए साहब, सुनो तनी घर। अरे देखो, मारो वारो ना भैया, अब हम आए थे। अरे साहब, नमस्कार। नमस्ते। का मामला है? अरे, एकर मूड़ फोड़ दीसी सार। कैसे हो? अरे, कहाँ फोड़ देने, हम झूठे बोलत है। ई का होई, वैसे बान्हा है पट्टिया? देखी तो। कौन पता 4-5 रुपया पट्टी कराए हैं तो। कि नहीं? हमें तो लागत है रंग लगाए हैं। हमहू लागत है। सही। अरे यार, ये चलो डॉक्टर पुछाई दी। केकरे खिया पट्टिया करवाए रहा? जिनकन डॉक्टर खिया। वो झूठ बोली है। तो साहब, जैसे ही केस रफा दफा कइ दो, कौन जरूरी है ले जाए? कुछ ना है भाई, कुछ ना है। एका सारे के ले जाए पड़ी, एकर बहुत शिकायत आवत है, ये गुंडा बनत है। तू डराओ ना लालटेन काका, इधर आओ। छोटा मामूली चोट लाग है, थनवा जाबो तुरंते छूट जइहे यार। ये तो सिपाही हुआ, दरोगा साहब से बात करो ना, गड्डी हुआ दियो। अब एक काम करो, जाओ तू सथवे चला जाओ इनके आए, और घर तार हम देखी थे, टेंशन ना लियो घर के अब याद आवा, घरा देखे कहीं तब जाए। उ जगह वगह हमें लगता ही नहीं चोरा ले गया, तब हनवा आए रहे, जब तो सब गेरो दवैया लावे। हाँ, तब हाँ। कातरे जाता खेलियो, तोर घर हम देखित बाटे। हाँ तो, अरे यार, एकरे मतलब तोही चोराए ले गए हो। कहो खदेरू, तू यही लायक ठहरे हो। काओ? घर देखे बहाना पर घरे लूट ले जाओ। नाही भैया, देखा रहे, लेकिन थोड़ा छगड़िया तू चल सारे नहीं के, यहाँ दिमाग खराब करे है। अच्छा साहब, तुरंत ले जाओ ना। हाँ। हम अब्बे आई थे। वो आओ चाहे जौन करो। चला जाते हम तो। अरे जाई थे यार, तोहरे भरोसे छोड़ दे, अपनी ईंट उठाए ले जाओ तू। पर आई जाओ यार। लायक ठहरे हो भैया। का रोवा छू बैठी? देखो, ये तोहरे लाड प्यार का नतीजा हुआ है। कहत रहे, "ना बढ़ाओ, ना बढ़ाओ", माने नाहीं, देखियो करा। अच्छा, जा, हमारे लड़का के लेके आओ, और हम ना जानी तो। हाँ, हमार लड़का चला गवा, अब तो कुछ नहीं कियो। जाओ लेके आओ। का करी, हमहू चली लाठी खाई ओके, पुलिसन के? नहीं, जाओ लेके आओ हमारे लड़का का यहाँ। अरे, जाई था, जाई था। अच्छा, देखो, घर में कुछ हुआ तो लाओ, दो और खाई ली जाई, हमहू थनवा पहिया भैया। जा, लड़का के लेके आओ, तब अबे खाए, खाली खाई तुम्हें सूझा है। हे भगवान।